मैडम जी, तोरे सब लड़कन के यहाँ कितबिया घोर घार के पियाई देत हो का? अरे, घोर घार के नाई पियाई जात, ऐसे बैठ जात है कि एक शब्द सिखाई जात है लड़कन का। एक एक लड़कन का कई मास्टर है मैडम जी? बात तू नाई समझ पावत हो। नमस्ते भैया। नमस्ते, बैठा जाए। कहाँ रहा जात है? अरे, ज्यादा दूर नाई रहित वही था। हाँ। हम प्राइवेट स्कूल से आ हन। अच्छा, अच्छा। बच्चन का एडमिशन होए लाग है ना। हाँ, हाँ, आपके स्कूल चलत है कौनो? हाँ। ठीक है, ठीक। ये बताओ हमें, कै बच्चे हैं आपके? हमरे तो तीन बच्चे हैं। तीन बच्चे हैं। हाँ। तो तीनों पढ़े लायक होइ गए हैं? अब दो ठो तो हइये हैं। एक ठो छोट है भाई, 3 साल, 3.5 साल के है, तो मने जा सकत है स्कूलवा। हाँ। तो नाम वाम लिखवाओगे कि नाहीं कहूँ? अब नाम तो लिखवाई के भाई, सरकारी में जात है कुल पढ़े। सरकारी में जात है? हाँ। देखो, सरकारी में भेजा जाए तो कौनो लायक लड़के ना होइहैं। ई काहे, सरकारी में पढ़ाई में नाहीं होत है? पढ़ाई होत है कहूँ, आपे देख लियो, जाए कहूँ देख लियो, जौन मैडम जी हिन, जौन सर जी हिन, आए आए खाली हाजिरी लगाई दीहैं, फिर आराम करिहैं। हमरे सरकारी स्कूल के जौन मैडम जी ही, हाथे में यहाँ ऊन और सिलाई लेके स्वेटर नाई बीनत ही, पढ़ावत ही उनहू। पढ़ाई कुछ नाई होत है आज के डेट पे, ठीक है? और देखो, प्राइवेट में लिखाई देबो तो सारी सुविधा रही और बाकायदा पढ़ाई लिखाई सब होत है। अच्छा। हाँ, और लड़कन के देखभाल होई। अगर 2 दिन स्कूले नाई गई तो तोहरे फोन पे फोन आई कि बच्चे काहे नाई पढ़े आवत हैं। मने सर जी का चिंता रही हमरे। हाँ, और सरकारी स्कूल से जात है फोन? नाही, सरकारी कब्बो आवा? कब्बो ना आवा। हाँ, तो ना आई भाई ना, काहे से का है, उनके लोग का आराम से पैसा मिलत है, ऐसो आराम से बैठा रहत है पंखा के नीचे। जैसे सरकरिया में यहाँ कुल लड़का खनो पाई जात रही। तो देखो भैया, हम बताए दी, हाँ। खाना के चक्कर में लड़कन का भविष्य खराब ना करो। तोहरो बतिया सही है। हाँ, काहे अपने घरे खाना नहीं खवाए पाइबो तू? वाह लियो, मने कमाई का करे खरती है, जब लड़के बच्चन के खवाई ना पाए तो कमाने कौन फायदा है हमरे भैया? तब वह बात है ना। ना, हम कमाए ली थे उतना कि लड़के के पेट पाल लेबे। हाँ, तो पेट पाल लेबो तो कौनो अच्छे स्कूल में नाम एडमिशन कराई दियो। अच्छा, अच्छा। हाँ, तो हमार स्कूल बहुत अच्छा है, ठीक है, हमरे यहाँ सब सुविधा बताओ मैडम जी। सुविधा का का है? हाँ। देखो, पढ़ाई लिखाई तो है, हाँ, पढ़ाई लिखाई। नंबर 1 है, ठीक है। ओकरे बाद में छोट बच्चे हैं, हाँ। तो उनके देखभाल कई जाई। ताई रही है, ताई। हाँ, हाँ। ओकरे बाद जैसे मनोरंजन के लिए खेल कूद वाला। हाँ, सब है। ओकरे बाद में लेटरिन बाथरूम बाहर नाई जाए के है। अंदर ही। हाँ, सब अंदर है। मने बच्चे अंदर होइ जइहैं, फिर छुट्टी होई तब्बे निकलिहैं, ओकरे पहले बच्चे ना निकलिहैं, सब अंदर में सुविधा है। हमरे स्कूलिया में यहाँ जो कुल गउँवा में यहाँ जात है, प्राइमरिया में यहाँ, हाँ, हाँ। वो स्कूल लड़को भाग के आवत है, पैसा मांगे खरती घरे। हाँ, तो ऐसे होई, जब भाई देखभाल ना करबो तो यह मेर होई ना। तो वहाँ गेट में ताला मार जाई। तब जब फिर लंच होई, फिर अंदर सब बना है, ओमे लंच कर लो, फिर छुट्टी होई, तब्बे गेट खुलत है। अच्छा, ई बात है। हाँ, अब इतना सुविधा है और का चाही? तोरे के यहाँ कई मास्टर है मैडम जी? हमरे के यहाँ हैं 10 मास्टर हैं। 10 मास्टर। हाँ, और दो मैडम जी। स्कूलिया? इंटर तक है। दुई मैडम जी, 10 मास्टर हैं। तब 12 जने भए, तब कौन में पढ़ेवा करवाए पइहैं, बताओ? कौन में करवाए पइहैं? जैसे 12 क्लासवा होई के 12 जने हैं। पाओ भैया, 12 मास्टर हमरे के यहाँ हैं और तीन ठो एक्स्ट्रा हैं। जैसे केहू ना आवे तो क्लास एडजस्ट हो जाए। अच्छा, तब समझ गए, तब तो पढ़ाई एक नंबर होत हुई। वैसे मैडम जी, मास्टरों के योग्यता कितना है, पढ़े लिखे कितना है? सब बीएससी फाइनल है। सब बीएससी? हाँ, सब। तब हिंदी टीचर ना है, हमें लागत। अरे, हिंदी टीचर है, ऐसी बात ना है। तब केउ बीए करे ना है, तब हिंदिया के पढ़ाई दादा? जे बीएससी करत है, वो हिंदियो पढ़ावत है, ठीक है, और उन्हें ज्यादा नॉलेज नहीं तो है। स्पेशल बीए और एमए वाले जौन तीन ठो एक्स्ट्रा है, हाँ। उनमें में से एक जने बीए करे हैं। अच्छा, एमए नहीं की है क्यों? वो बीएड करे हैं। तब ठीक है मैडम जी। हाँ, कौनो दिक्कत ना हुई। देखियो, तोहार लड़के एक साल में कितना ट्रेंड हुई जइहैं। सरकरिया में यहाँ मैडम जी पढ़ेवा तो वैसे होत है, वो में यहाँ, वो में अरे भैया, नाई होत है, हम का बताई, पढ़े लिखे रही हैं, बीए, बीएससी, बीटीसी सब करे रही हैं, लेकिन पढ़ाई नाई होत है, ठीक है? तोहार कहे के मतलब का है कि छोटा बड़ा उन्हें उतना नाई है? नाई आवत है। वाह लियो। हम कही था ना, जब आवत तो लड़कन के सिखौती ना। अच्छा, ये बताओ मैडम। अच्छा, ये बताओ हमें। ना, तू ही बताओ, तू कौने स्कूल में पढ़ी हुई अपना? हम? हाँ। हम तो शुरुआत सरकारी में एक साल करे रहे। कैसे सरकारी में किहो जब पढ़ेवे नाहीं होत है? तो पढ़ाइया नाहीं होत है, तब फिर हम प्राइवेट में लिखाई लिहन है। अरे और सुनो, सुनो, जितना भी बड़े लोग होत हिन, केहू के लड़कन के देखत हो कि सरकारी में जात हिन? ई बात तो हकीकत है मैडम जी। नाहीं जात हिन ना? नाहीं जात। सब प्राइवेट में जात हिन। हाँ। अब हियाँ नाहीं, अपने यूपी में नाहीं रह जात हिन, सब बाहर जात हिन, जैसे विदेश पढ़े जात हिन। ठीक है? नहीं, नहीं, बतिया तो ठीक है। तब मैडम जी, फिसिया उसिया का रेट है? देखा जाए, एक साल में एक बच्चन का फीस लागत है 12,000 रुपया। तो बताओ, स्कीमिया बताओ तनी भर। अब स्कीमिया का बताई, जैसे वही में कॉपी, कलम, किताब और फीस सब होइ जाई। अब अगर कितना बताए? 12, 12। 12,000? हाँ, अब अगर गाड़ी नमवा हमार कौने लड़कवा के नमवा कहाँ लिखबो? कहाँ लिखा? मने कौने क्लास में लिखबो? मतलब कै साल का लड़का? 5 साल का होइ गया है? अब एक ठो तो 7 का है, अब एक ठो 5 का है, एक ठो 3.5 का है। तो अभी एलकेजी में लिख जाइए और का, जब शुरुआत हुआ था तब। एलकेजी में? हाँ, और अगर आप वैन वैन बुक करावत हैं, तो 15,000 रुपया लागी। बाकी एक साल आपका कुछ नहीं दिए के रही। और ड्रेस व्रेस सब वही में हुई जाई? ना, ड्रेस अलग से सिवावे के पड़ी। मानियो मैडम जी, अब भाई, वो ड्रेस अलग से सिवावे के पड़ी, स्कूल का ही नियम हुए। चलो ठीक है मैडम जी, अब पढ़ावे के तो देक तो पड़बे करी। हाँ, तो ऐसे मतलब नाम वाम लिखवाई दीजिए, का नाम है लड़को? अब पहले लिखवाई दे नउवा, तब स्कूलिया में आई तब लिखाई। आवा जाई ना? हाँ, आई स्कूलिया में आई। तो आपन नमवा तो बताई दिया जाए, हमार नाम खदियरू, खदियरू। चलो ठीक है, खदियरू। और गाँव नवा लिख लियो, घिसियावन डिहवा। ठीक है, ठीक है। बाबू ललवा के हमरे गउँवा में यहाँ वो के तीन चार लड़के हैं। अच्छा। तो उसे संपर्क कर लो। मतलब कहाँ घर है? यहाँ से जाबो अगवा से, हाँ, हाँ। यह बाएं मुड़ लियो, बस ओके घरे आई जाई। अच्छा, बाबूलाल नाम है? बाबूलाल। ठीक है, ठीक है। लिख लियो चाहे नउवा। ठीक है, आप स्कूल पे आवा जाए। जैसे हमार लड़का, उनके लड़कवन के सथवा खेलत हैं, तो दोनों मिला जब जइहें तब सथवा एक के स्कूल में पढ़िहें। चलो ठीक है। अगर उन्हें मोटिवेट कर लेंगे मैडम जी, तब तो ना हम लिखा बात मोटिवेट के में ना है, आपके लड़के के भविष्य का बात है। और जैसे मैडम जी, तीन के साथ एक फ्री वाला, तुमरे तीन लड़कवे हैं तो एक ठो फ्री रही फीसिया तो ना? कहा तो अभी छोट है। ना, ओका भेजब। हाँ, तब तो भाई है ये। तो फ्री रही ना? हाँ, हाँ, फ्री रही। ठीक। वो तो बहुत पहले से सिस्टम है। तो पैदल आए रहा मैडम जी? पैदल ना आ रहे हैं, ऑटो से आ रहे हैं। अच्छा, सथवा में सर जी होइहैं कहूँ आए? हाँ, वो थोड़ा अलग काम से गए रहे, तो हम कहेन चला जाओ। जाओ, जाओ, तो पक्का है, ओका मोटिवेट कइले पर नाव लिखवाई दी भाई, लड़के पढ़े, साथे खेलत है, साथे पढ़े। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। बैठा जाए। बाबूलाल आपका नाम है? हाँ, बाबूलाल नाम है। बैठा जाए, उठा लिया जाए लकड़िया। पीढ़ा उढ़ा ना है आपके? अरे, अब हियाँ पीढ़ा ना है, अंदरवा है भाई। चलो, अच्छा, ठीक है, कोनो बात नहीं। कहाँ रह जात? हम प्राइवेट स्कूल से आ है। स्कूल से? हाँ। बताओ जी। जैसे बच्चे उच्चे तो होबे करिहें आपके? हमारे पाँच लड़के हैं। पाँच लड़के हैं? हाँ। पढ़े लायक होइ गए हैं? तब अब 7 साल का है, 5 साल का है, 4 साल का है, ऐसा कुल है। तो पढ़ाई करत हैं ऑलरेडी? हाँ। तो मतलब कौने स्कूल में? गाँव में हमारे प्राइमरी स्कूल में पढ़त है कुल। तो पढ़े लिखे का आवत है? अब पढ़ लेत हैं, अपन नाव लिख दे, मतलब लिख दियत हैं, और हमार लिख लियत हैं, अपने अम्मा के नाव लिख लियत हैं। अच्छा। तब? तो हियाँ तक सीमित रहे का कि और आगे बच्चे जाएं? मतलब? मतलब और आगे पढ़ें लिखें और आगे होशियार हुएं। तो भाई पढ़त तो हैं। तो सरकारी स्कूल में पढ़ाई होत है? काहे ना? 2 घंटा ऐसे खेल कूद होइ जाई, ओकरे बाद का होइ जाई, खाना बन जाई, बस खाना का छुट्टी होइ जाई, जाओ थरिया बर्तन लेके आओ, खाओ पियो, फिर घरे जाओ। आपके कहे मतलब हुआ का? हमार कहे के मतलब हुआ ई है कि सरकारी स्कूल में पढ़ाई नाहीं होत। अच्छा। हाँ। तो पढ़ाई कहाँ होत है भाई? प्राइवेट स्कूल में होत है पढ़ाई, बढ़िया, अच्छा खासा। कौने प्राइवेट में? जितना भी प्राइवेट स्कूल है। हाँ। हाँ, वैसे ना सबका गारंटी ले सकित है, लेकिन जब में हम पढ़ाइत है, ओके गारंटी हम लीत है। अच्छा, अच्छा। हाँ। तो मैडम जी, का व्यवस्था है आपके स्कूल में? हमरे स्कूल में सब चीज का व्यवस्था है। जैसे का, कुछ तो जैसे बताओ। खेल कूद के व्यवस्था है। हाँ। ठीक है, ओकरे बाद वैन के व्यवस्था है, ओकरे बाद अच्छे अच्छे टीचर भी हैं। हाँ। पढ़ाई लिखाई टाइम टाइम से होत है। तो पढ़ाई लिखाई तो मैडम जी सरकारियो में होत। अरे भैया, नाय होत है पढ़ाई लिखाई, हुआँ का जितना भी टीचर होत हैं, खाली आइहैं, हाजिरी बनाए दीहैं, फिर आपस में गप सड़ाका करिहैं, ओकरे बाद कुछ ना करिहैं। अच्छा मैडम जी, तोहरे सब जब स्कूल में पहुंचत ही तो समाधि ले लेत ही, बोलत बतवात ना है ना? अरे बोला बतुआवा जात है जब खाली टाइम रहत है तब, जब हमरे लोग का ड्यूटी लाग है पढ़ावे का, तो हमरे लोग खाली पढ़ावे फोकस करीत है। अच्छा। हाँ। अब कहाँ तक गुस्साए जाबो मैडम जी? ठंडी आई जाए, बस मैडम जी लोग स्वेटर लइहैं बिनिहैं। तोरे सब स्वेटर पहनते ना हो भाई। अरे हमरे लोग पहिरित है ना भाई। जैसे प्राइवेट हो भाई तो तोहन के ठंडी तो भैया देखो, बात ये है कि हमरे लोग काम करब तब्बे पैसा मिली, ठीक? और वह लोग आराम से बैठा हैं, हाजिरी लगा के, तब्बो सरकार पैसा दियत है। सरकार एतना चूतिया बनाए रह गए और ना एतना चूतिया मास्टर है मैडम जी। अरे भाई साहब, आप बात तो मानो। हम बात मानित है, हम एक बात बताई दी, ऐसे ही मैडम जी, मने बुरा ना मान्यो। हाँ, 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 बताओ। ऐसे तोहरे निहाय सब मास्टर लोग पहुंचत हैं घर घर, और गांव भरन में यहाँ आग लगाए देत हैं कि सरकारी स्कूल बेकार होइ गवा, बेकार होइ गवा। लेकिन बेकार काहे होइ गवा? हमरे वजह से होइ गवा, गांव वालन के वजह से होइ गवा, जेकर लड़के पढ़त हैं उनके वजह से होइ गवा। ये का मतलब? ये का? हाँ। अरे भाई, सरकार 60,000, 70,000, 1 लाख रुपया सैलरी देत है सरकारी मास्टरन के। बस ये वो क्लास के हिसाब से है। क्लास के हिसाब से है, जौने हिसाब से जौन मास्टर के पद होए भाई। अब जब लड़कवा हुआं पढ़े जात हैं और स्कूल ना पहुंचिहैं, रस्ते में कहूँ गायब होइ जाए। अब देखो, लड़के चार ठो रहिहैं पूरे क्लास में यहाँ, तो बताओ मास्टर केतना पढ़इहैं, तो ये सब जिम्मेदारी नाई है सरकारी स्कूल में। और हमरे जिम्मेदारी काहे ना है भाई? हमरे स्कूल में ये सब जिम्मेदारी है। अगर आपके बच्चा 2 दिन पढ़े नाई गवा, हाँ, तो फोन आई खट से कि क्यों नहीं आ रहा बच्चा? तो वो तोहार फोन आए मैडम जी, मास्टर जी घरा चला आवत। तो वही कहाँ से? सरकारी स्कूल? सरकारी से। ऐसन तो नाई हो सकत। अरे अब ना मानो भाई। अरे देखो भाई साहब। सरकार, सुनो मैडम जी, सरकार पैसा दियत ही उन्हें, तो वह पढ़ावत हैं, जैसे बीए बीटेक वो किया है, तब्बे नौकरी पाए है भाई। ठीक है, वस नौकरी तो सरकार दे ना दी, और सरकार इतना बौड़ाव ना है, जब दुनिया भर से वह टैक्स वसूल लेत है सरकार, तो सरकार अपन पैसा ऐसे नाजायज जाए दी? पढ़त है, पढ़ावत है मास्टर लोग, ठीक है, लेकिन अब लड़कन के दिमाग में कौन मेर घुसत है, के कितना पढ़ा चाहत है भाई, उनके ऊपर डिपेंड करत है ना। देखो, बच्चन के एक प्रेशर दई जात है पढ़े खत्ती, हाँ, तो बच्चा मतलब पढ़त है। और अब हम तोरे ऊपर कौनो प्रेशर ना दी तो पढ़बो? जैसा हम एक ठो एग्जांपल दीत है, जैसे आपके ऊपर जिम्मेदारी है कि नहीं है? हाँ। जैसे पांच बच्चे हैं, एक बीवी हुई, हाँ, ठीक है, तो आपका है जरूरत कि हम कमाम नहीं तो खवाई कैसे? सही है। ठीक है, तो ऐसे लड़के बच्चे हुअत हैं, अगर उनके ऊपर जिम्मेदारी नहीं रही, कभो काम मिलत है उन्हें, कॉपी में होमवर्क मिलत है? काहे ना मिलत? हम तो मतलब मिलत हुए, लेकिन 2-4 दिन के बाद ही मिलत हुए। अब देखो मैडम जी, कभो आप कॉपी पलट के देखा गए? जैसे देखो, बात ये है मान मैडम जी, अपने लड़का कोई कनवा नाई कहत। बात तो आपके सही है, लेकिन दुई पैसा बचावे खत्ती आप लोग जिंदगी बच्चन के बर्बाद कर दियत हो। अब आपके रे में जिंदगी बन जाई? हाँ, बिल्कुल बन जाई। जैसे कवन मेर बन जाई? जैसे अच्छा खासा उन्हें पढ़ाई मिली। मैडम जी, तोरे सब लड़कन के यहाँ कितबिया घोर घार के पियाई देत हो का? अरे, घोर घार के नाई पियाई जात, ऐसे बैठ जात है कि एक शब्द सिखाई जात है लड़कन का। एक एक लड़कन का कई मास्टर है मैडम जी? बात तू नाई समझ पावत हो। हाँ। जैसे मतलब पढ़ाई जात है, हाँ, जैसे कोनो बच्चन के थोड़ा कमजोर है, नाई समझ में, कोनो कोनो तेज होत हैं, हाँ, जैसे कोनो कोनो कमजोर होत हैं, तो ओका ऐसे बताया जात है कि ये लिखा है तो ये लिखा है, हाँ। हाँ, B लिखा है तो B लिखा है, ऐसे अब वो रटाया जात है। मतलब ये कहीं Z बताए देत हैं। दादा, मतलब एडमिशन कराओ कि नहीं आपका? एडमिशन वाली बात ना है, हमरे वो है, काहे मतलब वो है, अपने लड़कन का कोई कनवा नहीं कहत है। बात ये रहेगा मैडम जी, जैसे लड़कन का अब देखो, भविष्य लड़कन का है, हाँ। अब आपका इच्छा है, हम अपन फ्यूचर बताए दिहन, आपका करवाओ को ना करवाओ को, आपके ऊपर डिपेंड करत है। सरकारी में तो भाई खाना पानी मिलत है। अब खाना पानी तो हमरे खिया ना मिली। देखा जाए, सरकारी में खाना पानी मिलत है, हाँ। ड्रेस मिल जात है। अब आपके स्कूल में है, खाना ना मिली और ड्रेस घर से ले जाए के पड़ी और ड्रेस ना मिली भाई। हाँ। जूता लड़का एक दिन ना पहन के जाए तो दिया कथरी कह देबो, मोजा ना पहन के जाए तो ओका खातिर पीट देबो। तो जौन नियम है, जौन रूल है, ओका तो करहिन का पड़ी। अगर जैसे पढ़ेबा ओढ़ेबा ही टाइवा से जूतवा से ऊपर चढ़त है का? बात आप नाई समझे तो कौने जमाना में जियत हो? हम जौन जमाना चलत ना जियत हो, पुराने जमाना के लेके चलत हो। तो नवे जमाना जैसे कितना पढ़े मैडम जी? हम? हाँ। हम बीएससी करे ही। बीएससी किया हो? हाँ। बीएससी फुल फॉर्म का होत? Bachelor of science. अच्छा, अच्छा। सोच में पड़ गई रहा तो हम कहन क्या जान। अरे सोच में नाई पड़ गए रहन भैया, इतना देर से तुमका चिल्ला चिल्ला समझाइत है। हाँ। तो पनियो नाई पूछो, प्यास लाग है ना, तो यही से। पनिया पियाइब मैडम जी, पनिया पियाइब। ए, पानी ले आओ तो हो, तब मैडम जी का करती। अरे रहे दो भैया, आप बताओ एडमिशन करवाइबो कि ना करवाइबो? बात रही लड़कन के भविष्य के मैडम जी। तो लड़कन के भविष्य तो हमें लागत है कि तोहरे स्कूल में बन जाई, कटाई दी हुआं से। नाम कटाई दियो, बाकी तोहरे स्कूल में लिखाई दी। हाँ। लेकिन हमार भविष्य खराब हो जाई। कहे? रोज फीसिए फीस, फीस पर फीस, फलान धमाक। अरे तो 6 महीना का जमा कइ दियो, 6 महीने का बकाया कइ दियो, ओकरे बाद फिर 6 महीने का जमा कइ दियो। और ना रहे जैसे मैडम जी फीस हो, वही समय पे यहाँ लड़के का तो एक दुई स्कूल से भगाए दियो। नाही, एक दुई दिन गर्ज चलाइ लिया जाए, लेकिन तो अभी कहो कि एक आध महीना एक दुई दिन जैसे खुश हो जाए। अब देखो, आप पैसा देखबो तो बच्चन का पढ़ाई ना पइबो, और पैसा ना देखबो तो बच्चन का पढ़ाई देबो। अगर बच्चन का भविष्य बन गए तो तुहू राजा महाराजा घत रहबो। यह बात। हाँ, अबही देखो, बहुत लोग हैं, न्यूज में देखत होबो, पेपर में देखत होबो, एक किसान का बिटिया आईएएस बनी गए। हाँ। और ऐसे कोई दरोगा होई गए, कोई कुछ होई गए, कोई आर्मी में गवा, ऐसे सुनत होबो। मैडम जी, हम एक बात ना समझ पाइत है। जैसे पहले जमाना में यहाँ खाली है सरकारी स्कूल रहा, तब मनई में कैसे पढ़ ले जात रहे, उनके तो भविष्य बेकार हो गए। सुनो, सुनो, पहले पढ़ाई होत रहा, लेकिन आज के जमाना में नाई होत है। जितना लोग नया आहिन, सब पढ़ाए उढ़ाए ना आहिन, खाली सब बौड़हा है मास्टर में बारह में लागत। अब देखो, हम ज्यादा न बतवा पाए, क्योंकि हमारे पास इतना टाइम ना है। तोहरे जैसे हमें और लोग का समझावे बतावे के है ना। हाँ भाई, कटही तो कटही खाए। तो एडमिशन करावे के है तो आप स्कूल पे आए जाओ जाए। अच्छा। और एडमिशन करवाए दिया जाए, बाकायदा लड़के पढ़े आवे फिर, और का। ठीक है मैडम जी, कौनो बात ना है, जैसे समझ में आई भाई तो देखा जाए। तो स्कूल पे आवा जाए। हाँ, ठीक, बाकी और जो समझे उमझे कोई स्कूल पे आवा जाए। ठीक, कौने स्कूल से आए हो मैडम जी? Modern school. अच्छा, अच्छा मैडम जी। हाँ। जौन वो मेढ़िया बगलिया वाला है ना, चौकटवा जौन को ओकर बगलिया जौन है? जौन हाईवे बना है। अच्छा, हियाँ वाला किनरवा जहाँ झंडा वंडा बड़े बड़े ला। हाँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। ठीक है, तो हम जाइत हैं। ठीक, ठीक। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। अरे मैडम जी आई भी हियाँ भाषण सुनाए ही हम, जैसे हम सरकारी में पढ़बे ना किया ना भाई, इतना बेकार होइगो। सरकार के दिन हुआ घरे राशन पकड़ चापत होई, सरकारी स्कूल में पढ़ाई ना होत। का हाल है खदेरू भाई? सब बढ़िया है बाबू, तोहरे के मैडम जी आइन ना हो? आए ना। अच्छा। अब गई। तो स्कीम उस्कीम सब बताइन? बताइन बाबू, सब समझाइन, हम खूब समझाइन। समझाए दिहो? अरे यार, ये बताओ, हमरे सब पढ़ लिख के कहाँ पास भए? अब सरकारी में पढ़ा गए हमरे सब हो। तो हमरे सब चूतिया हैं? उहे तो नाई समझ में आवत रहा, का रे सरकारी में पढ़ाई होते ना ये। अब उनके निगाह में ना हुई भाई, अब अपने स्कूल के बड़ाई सभे करत है भाई। अब अपने लड़का के का ना कही हो? अरे यार, हम यह सुनेन है कि प्राइवेटवा वाले ऐसा गटई काटत है फीस ऊस के ताई। अरे फीस तो फीस है भैया। हाँ। जौन कापी किताब अपने सब फ्री में पाए जात रहे हैं, वो सब खरीदे के पड़ी। खरीदे के पड़ी कि आज चलाई ना सो। हाँ। अब अगले साल बदल दिहिन। बदल देबे करी। पुरान लड़के ओका ना पढ़ सकत हैं। हाँ, तो कुल मिलाए के किताब के दाम अगर 1400 रुपया सो लिहो, तो अगले साल वही 2400 हो जाई। बिल्कुल हो जाई। ठीक, 5-5 हजार कापी किताब में यहाँ लागत है। और सुनो, किताब के साथ तीन चार कापी हो चाही, वह 30 कापी दिया से 30 पूरा साल के लिए परत है। अरे यार भैया, देखो, उनका हम बकवास सुनेन और ओकरे बाद समझाए दियन हम कि अब तुहूँ जाओ, तोहरो काम होई गवा, तो वह पाक गई हुई है हमसे। ठीक है, ख्वाब हो के हाँ, बड़की पढ़ैया बनी रही, तो ये बताओ, हाँ। लड़कवन के नौवा लिखावा जाए कि ना लिखावा जाए, बस इतना बताओ। भैया, वही पढ़ाई दे, सरकारी से बढ़िया पढ़ाई कहूँ ना आए हुआ तो ठीक है। जब लड़के जइहे, अब मान लो तोहार लड़कवा जात है भाई, अब ओकर पढ़े के मन ना आए, तो चाहे जितना बढ़िया स्कूल हो भाई, उ पढ़ पाई? ना, बतिया तो तोहार वाजिबी है भैया। अब भाई, अगर पढ़ाई ना हो तो तोहार लड़का पढ़ा चाहत है, तो जुड़ते आई तुझसे शिकायत करी, एको चक्कर तोहार लड़का कहे कि ना पढ़ाई होत है। ये का तो नाय कहिस, लेकिन उ ससुर दोपहरवा में भाग गया होते, घरा हो पैसा मांगे खातिर। तब जैसे भाई देखो, बाउंड्री उंड्री अभी लाग ना है, तो भाग आवत है खुले में यहाँ है। तो एक काम करा जाए, हाँ। हम तो कही थे कि लाओ एक ठो पत्र लिखा जाए, हाँ। और शिकायत करा जाए प्रधान से, हाँ। और प्रधान के मोहर दस्तखत करवाए के ब्लॉक पे यहाँ दे दिया जाए, के शिकायत कर दिया जाए ना। बाउंड्री वाला। हाँ, बाउंड्री वाला भाई, और जौन पढ़ाई लिखाई नहीं ढंग से होते, सुचारू रूप से चालू होइ जाए पढ़ाई लिखाई। पढ़ाई लिखाई होत है भैया, देखो हम मास्टरन के गलती ना मानब, और ना ही होत हुई तो मास्टरन से एक चक्कर चल के मिल लेब यार कि आए प्राइवेट वाले तो यह कहत है। तो मास्टर से चलो मिल लिया जाए कि भैया अगर सुधर गए हो, पढ़ाई लिखाई ठीक से करे लागे हो, हाँ, तब दिक्कत ना है, नहीं तो हमरे जाए थे एप्लीकेशन दिए, फिर जांच होई कि तोरे के पढ़ाई होत है कि नाहीं पढ़ाई होत है। आखिर लड़के प्राइवेट मइहाँ काहे के जात हैं सरकारी छोड़ के? सही है। ठीक? हाँ, हाँ, बिल्कुल। तो एक काम करो, हाँ। काल चला जाए हमरे सब विद्यालय में। बिल्कुल चलो। अब जाई घर के कुछ काम निपटाए ली आज। निपटाए लियो, हम जात रहे तब खेते भाई ना, वो गन्ना सींच दिया ना तो गोड़े लायक होइ गवा है। जाओ, जाओ, कइ लियो। अरे राम हो।